माई डिहावइ कइ बान्हु, देवी सुनी। चबाइ ले। हाँ, चबाइ ले भाई। अरे, माई देखते का? तब दे पे हम छछन के है यहाँ। तोहरे चेलवा चबाइ ले। हट। चबाइ ले बाबा। नहीं, नहीं, जा, तोहन शक्ति है। बाबा मोदी का। दुर्गा सेवक। अरे राम हो, अब पियरा न काटा, बहुत तेज घाम होइ गया है। अब चली तनिक दे घरे खाना उना पीना खाई, देखी का बनाए बा मेहररुआ हमारे। अरे राम, अरे राम। हाँ, ले आ भैया, भाई गई। अरे, कहाँ है ते? ए, बोलती नहीं ने। कतौ से लौट के आवा, कामे बूते से तनिके पता ही ना रहत, कानी कहाँ रहत ही। अब माई ना देखात ही है। देखी कतौ माई होई बैठी हुई, पूछी कहाँ गए। ए माई। का? कहाँ गए उ? का जानी, यहीं कतौ होए रहे, सोवत होए रहे, कतौ गए होए, का जानी हम। खाना वाना बनाए कहाँ कुछ? बस जा बा, जा, कहीं बनाए हम खाना वाना और का। तू काहे के बनाबू? अब का करी, जो उनका पता ही नहीं का करती है, का नहीं, का करी हम तो। अब कुछ कहे लायक ना जमाना, अब बीते पता उनका। अब बुढ़ापा आई, हम का करी बनाए खा। कतौ से लौट के आवा, खेते बारी से, हाँ। तो तोहा सब ये परपंचे सुनी। का करी, जब ये करबे तो हम हल जाए तो का करी? जाती देखे वहीं कमरों में, जा, देखे बताई तुमके जा, भाई हम। जा देखा, जा देखा। ए, अरे, ए, ए, तू बोलती नहीं ना, का भाई का? ए, उठ। अरे। उहे जिनी न हमका बताए देता ही नहीं, मारब नहीं, पलट जाते आ। अरे, का भाई का? कैसे बोलत या तू? हट जा हियां से। अखिया के का देखावत ये का भा? या, या, या देखा, या फुलावत या मुँह। हम जान गए तोका का भा है। भाई ऐसे। अरे, नवरातन थापना है कि तोहार चालू होइ गया है। ए माई, एका देख कानी का भा है। मार फुफकारत भी आई। या देखा, या कला करती है। ए माई, आओ तो। लेबे। तोहार जीव लेबै। अरे, माई, देख तो एका का भा है। का बा? ज्यादा बोलो ना, तेरे नटोई से हैं? दाब देबै हम। छछंद के है यहाँ? या देखत है, इनके देखत या माई? हाँ, छछंद जिन करा। छछंद जिन, बहुत छछंद देखे। अगर ऐसे बोलबो ना, तो नटो धर के दाब देबै, ऐसे मर जाबू। हथियार है तू? हाँ, हथियार ही। का खा के आया है? काहे बताई? कलेजा खाए के आया है? हाँ, तोहरे कलेजा खाब, तोहरे। बेटवा के कलेजा खाए के आया है, जौन के है बा? हाँ। माई, का लेबे? तोहका काहे बताई? तो का करे सतावत है? तोहार जीव ले, तोहार खून पीबे। हथियार है? हाँ, हथियार है। उठ जल्दी। ना उठब। लोच्चा कहीं का। माई, ए माई। हाँ। एका लइ जाई का कतौ? एका कतौ लइ जाओ, ओझा के देखावा। हाँ। ऐसे गंदा नाला में डाल जा, नहीं चला जाओ सुल्तानपुर मैदान में, वही गंदा नाला में नाक ऐसे डगर है। देखा ता माई हंसत ही है। आ देखा। छिन में रोवे, छिन में गावे, छछंदा, छछंदा। उनका ले जाओ ओझा के लगे। हाँ, चला उठा तू, चल। सब बताई। देखा ता? देखत या माई इनका? काहे परेशान के है? हाँ, का लेबे? का लेबे? परेशान होइ गई माई। खांसी लेबे? नवरातन थापना आए कि इनके चालू होइ गए। आह, मरत यहाँ देख ले। नरक करे यहाँ ये। तू चला, तू उठा, बताई। चला, चला। चला, इनका ओझा के ले ले। जाबे। काहे के ना जाबे? अब कतौ ना जाबे। यहीं रहबे? हम ऐसे रहब, इनका हम खाबे ऐसे। हमका खाबू? जेकरे घोड़वा के ऊपर रही, ओका खाब, ओका। वो खाए का पाबे? हाँ? का पाबे खाए? हम एके जीव लेबे। आज ये लै लेब हम। हाँ, हाँ। का जानत है? हटिया। तू हमका पाउबे नहीं करबे। अरे चला भाई, तो कम बताई थी, का हम पाई थी। जैसे बतावत तो कल क्या सुल्तानपुर। हाँ? या देखा, देखा कैसे हंसत है, देखा। हैं? नौटंकी करे हैं। चल, उठ। ये मजार में ले चल, चल। चल। ए, देखा यार, देखा, देखा, माई देख ले, नौटंकी कर दिया है। छछंदा के हैं। हाँ? ए, उठ, चल। बावन वालो चले हैं। उठ। ए, अब का करी इनका? उठा, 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 चला तोका दिखाए लाई। उठा। परेशान करे है एकदम से। यार देखा, संभरत नहीं है, नहीं। हे, हे यार देख, आराम से, आराम से, पहले चल। चल। चल मोर महारानी। चला। विंध्याचल की रानी, काड़े में चला माई, तू आवा। मोर महारानी। आवा। बाबा। चेला? हाँ बाबा। बनवा फड़ ओड़। फड़? हाँ, फड़ बनवा। फड़ बनाई, धड़ बनाई? नाही, फड़ कहा थे भैया। चेला, बनवा। ऐसे बने बाबा? अरे गोल गोल बनवा। हाँ, हमका चला, तू जैसे बनउबे तो वैसे ठीक है, तू अपने मन से बनवा। सबेरे बाबा हमका पिया दे, हमको समझ में ना आवता हमरे, हमका जाए देना हो घरे। नाही, जाबे घरे? हाँ। तो कैसे सीखबे? अगर हमका सबेरे पिया दे। अरे पिया दिन, हम कहे कि कर दे, रोकत रहे कितना जिन पिया, अब आई गयो पी ले है। अंग्रेजी देसी सब मिक्स दे दे है बाबा। उहे आटे ना? हाँ। हाँ, अंग्रेजी देसी पी लेबे तो का होए, टकराए ना? वैसो ना दे बाबा। मिले तो। चेला, कौनो आवे, कस्टमर आई है, मिले तो का दे। जैसे मुँह ना भूख लागे लागी बनता। अरे चेला, अंड बंड जिन बोला। हाँ, खिसिया था का बाबा? सही बनता है? हाँ? हाँ, ई वाला न बनावा। ऐसे, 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 ऐसे। हाँ, एस बनवा जात है। जे ऐसे खूब गोल के करा, जैसे अपन तोरे अम्मी के टिकुली जैसे गोल के है, वैसेन। हाँ, खूब गोल के बनवा, जैसे एक देखे है ना अपने अम्मा के टिकुलिया, तो वैसे गोल के बनवा। बाबा रुको ना, माछी बैठी है, माछी बैठी है। अरे नहीं चेला, रहे दे। क्या माछी है? अरे चेला, का करता है तू? माछी बैठी रहन बाबा। ए, यहाँ चेला तोका कुछ ना सुझाता है, उसे गोल के बनवा। माछी बैठी है, रुको रहा। नहीं, रहे दे। रुक जाओ, नहीं, काट ले, काट ले बाबा। अरे चेला, माँ कनवा उचार ले है। उड़ गई बाबा, उड़ गई, उड़ गई। जाए दे। ये चेला, माँ कान उचार लेता है। उड़ गई, उड़ गई बाबा, उड़ गई। हाँ चेला। कहे टिकुलिया खान बनावा। हाँ, वो तो कहे जैसे गोल की टिकुली रहा था, वैसे बनवा। ये तो जैसे हमारे बुआ के चुतरवा बनी है। चेला अंड बंड ना बोले हो, दारू पिए है ना? हैं? हमका लागत बा कि देसी और इंग्लिश लड़के तू अंड बंड बोलत हा। केहू आ गई है ना, जे के दिखावे आ गई है, तो का सोची है? ये सारे छिनरा है। यह बरे, यह बरे। बाबा, हमका पता थोड़ी रहा, वो तो तोहरे घर जब गए रहे ना, बुआ वहीं दिखाइन, वहीं से कला सब दिशा मैदान गड़बड़ाई। चेला, इस काम जिन करा करा कतौ। और ये बाबा, सब ठीक है ना? फूल वूल लगाओ सब। हाँ चेला, ले सजावा। बुआ का धूप बत्ती कहाँ रखे बाबा? लेहर आए वो हट के देखा, रखे होबे नशा महा तू, ओका कुछ जनात है? हाँ, ले बाबा। ई का बाटे, मैं नुकरुआ में डाल देते अबहीं। हाँ, धूप बत्ती है, हाँ। ठीक ना बा, का छोट किया है? ले जलावा। बाबा, पकड़े रहा सही से। हाँ, ले जलावा। हाँ, सही पकड़े रहा। हाँ, हाँ, हाँ। ये है? हाँ। फरियाद कहाँ है? ये, हाँ। हाँ, हाँ, बाबा। अंगुरिया जरा डाया। अगिया हिमा लगावत है, हिमा लगावे के चाहिए तो। ध्यान से करे रहा इसे। बुझा दे रहा। ओका कुछ दिखाते ना, उहे दिन में पिया जिन करा, संझा की पिया करा। अब बहिन, अब जिन पिया, संझा के घरे जाया, तब पिया। अच्छा? तो फोन वोन कर रहा का बाबा, आवत है का? हाँ, हाँ। एक मिनट, कहत रहन है। हाँ। माई के अपने बोलावा। माई के अपने बोलावा। अरे डोहारिन माई क्या? उनका माई बोला, उनका माई न कहा थे, डोहारिन माई बोलावा। हाँ, तू मेरा दे चढ़ावा। कहाँ गए? पहले माइन के बोलावा थे। का, कैसे बाबा बोलाई? पहले ले माई। ले माई। हाँ। डोहारिन माई। हाँ, डोहारिन माई। देवता माई। हैं? सबका करके धरा, सुलगावा। सब करके धरा। अब ग्राहक आ गया है, तब फिर बाबा कहा थे इतना जानकारी है तो का, उ कहा था ही ना, हमका कि लड़की पसंद आई। लड़की पसंद आई और उसके बाद सेट कराए दे तू बस। देखा चेला, हाँ। ई काम ना होता है, जानता है? ई ओझा सोखा काम ना बाटे कि तो कहीं दूसरे के बहन बिटिया फंसावे। तोरे ओझाई करे बेकार है, तोका कुछ ज्ञान है ना। हाँ, हमका ना ज्ञान है, लेकिन यह चीज के ज्ञान ना है ना। हे बा, एक ग्राहक आवत है, देखा था। वाह। बाबा, आवे। लागत है, आवत है। लेकिन हम अभी और से पता नहीं। चला ठीक, चेला दारू पिए है तो हम जानते ही। एका रखा, चेला आवत है। देखा, वाह, ग्राहक आवत है, लागत है। बाबा पकड़ा है। अंड बंड जिन बोल्या। बाबा पकड़ा ही है। हाँ, पकड़त ही, अंड बंड जिन बोले ना, नशा में तू ओका भड़काए द्या। अंड बंड बोलबे तो भागिन जाए। हाँ, आवा ना। देखा। ए, या, देखा। जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। यहीं बैठी? हाँ, बैठा। अब का खोपड़िया बैठ बे तू हमारे? एगो ले ले। अरे चेला, चेला, एह पे आई के बैठा। एह पे आई? हाँ, या चौतरवा पे। अच्छा। हियाँ बैठा करा। ये वाला चेला बाबा, हम बोले तो का कहे कि यहाँ ये भेज दिया। जाने बाबा? हाँ। हमार देखा। बाबा तो देखा नहीं। काहे मुँह झाँकत है बाबा? का देखी? बेमरिया हमार देखा। अच्छा। का होता है तोरे? कहत ही? कहा? हम सोइ जाई त हमका देखाबे नहीं करत। देखाबो ना करे तोका। चेला? देखाए ना इनका बाबा। नहीं देखाए चेला। हम जुगाड़ बताए देब, इनका देखाए लागी। देखाए? हाँ, हाँ। और कौन कमी है? और हमारे रुक जा बाबा। काका, सुनत आ का कहत ही? हाँ। का कहे? काव कहे, जब कहबे तब तो सुनो। कहे काका। हाँ। सुने? हाँ। काव कहे? अरे बुढ़ाई गया है, काका दादा लाए है, यही चुप रहा यार, बाबा तू यार पूछे दे, पहले देखी पेशेंट सही है कि ना। काव कहे? कहे काका सुना। हाँ, कहे काका सुना। हाँ। कै भाई आ, कै बहिना? हम? हाँ, और का हम? चार भाई, चार बहिन। चार भाई, चार बहिन। हाँ। यानी कि चार जोड़ा। हाँ। तो चारों भाई आया। हाँ। एक कहती चारों भाई बैठे, कहती चारों बहिन। हाँ। उनका तू गांठ दे है, यानी गांठ। कहत ही बाबा। हाँ, बतावा। के चेला तू पाले है, ये अंड बंड बोलत है। आ इनका समारे रहा ना, ये नहीं जाती, तू चार पा नहीं पाउबे, ये पाई। आज ही गड़बड़ा गया, थोड़ से पी ले, सुबह अंड बंड बोलत है। यानी दरुओ पियत है दोनों जने? हम ना पी, अभी कहूँ चला गए रहा, भेज दे रहे, जाओ उनका बीमारी देख ले, और वहीं चला गवा, अकेल पर जो वहीं पी ले। अच्छा। एका कहित है, एका कहित है, तू घरे जाया तबे पिया। हाँ। और आज ये पे इनका न करब, कह दे कि जाया घरे पिया। रोज बाबा कहाँ से जाए घरे अच्छा, चुप रहा, बोला जिन। नहीं बाबा, तू आज गड़बड़ा गया, चला गया दूसरे घरे, हम पी ली, नहीं गड़बड़ा गया साला। वो साला तो सही कहा। ए बाबा। हाँ। कहत ही। हाँ। एक ठे हमरे बोकरिया है। हाँ। वो बच्चुए ना है करत। बच्चुए ना करत? हाँ। अच्छा चेला, ओका देखे, बोकरिया कि बोकरत नवा? का जानी, अल्लात है। जब एको बोकरी देखे तो बहुत जोर अल्लाए, दौड़े। ता तो हाँ, भला करे। तोहका कुछ पता ना है ना, जा देखा आटे खसी उ। खसी है? हाँ, तबे अल्लात है। हो सकत है। हाँ। अब कहत है बाबा। हाँ। एक बीमारी और बा। बतावा। या महतारी आई के इतनी जून पर देवी दुर्गा, या कंठ पर बैठ महतारी, देख इनके डील पर राम दंड बना के। हमका खसका दे बाबा। कहत है अब इनके कंठे बैठा, हमका खसका दे भाई। बीमारी तो ठीक कराओगे नहीं? अरे बैठा हियाँ। हम तो डराने के भाई भवानी जोन यहाँ हमका चढ़ बैठी हैं। नहीं, हमरे कंठ पर बैठे, हमरे जुबान पे बैठे हैं, बतावे कि का है। अच्छा, हम कहीं हमरे भैंस लगाव जात है का? हाँ? भैंस लगाव के रहा का? हाँ। ओकर छाती पकड़ के दुहत रहे है? हाँ। लात पाया है? हाँ, एक लात मारी से गोड़वे टूटी। हाँ, तो बस वही बीमारी है बाबा, जोन दे चार दाना वाली, तीसरे नंबर वाली बीमारी वह है, लात मारे एक काम करा, हाँ। जानता है, ई भैंस ले बेच। हाँ। जानता है? अच्छा। भैंस जो है गड़बड़। हाँ। तू एक आध पड़वा पावा और ले आवा, हाँ। और कायदे से दूध तोका दे। जा। के तोहका बाबा बनाई दी। अरे, समझ ई बतावा, बाबा, तू कहाँ गया, कौने तीरथ बर्थ में जोन तू बाबा हो गई? अरे यार, सुनबे का कहता है बाबा, तू समझे ना। यानी कि तू भैंस बेच दे, लायक आओ, पहन बाबा। पड़वा। पड़वा। घरे तोरे पड़िया है, ये है। हाँ। जब ओसी उ तोहार बियाए भैंस, उ लात ना मारे। जौन पड़ौना रहे। केस का होता है, कहता है, उ पड़ौना दूध दे। तू समझी ना पौते। हाँ। बाबा, हमरे तीन बीमारी बहुत खतरनाक किया है। बतावा। कहता है हम सोई जाई तो हमका दिखावे नहीं कर। अरे मूर्ख, कि जे सोई जात है, आँख बंद हुई जाए तो का दिखाए ओका? सही कहा बाबा, बहुत जानकार रहा। और एक बीमारी है बाबा। हाँ, बतावा। खा ली तो हमरे भूख ही नहीं लगा। अरे चेला, मूर्ख हा तू, जे खाए लेबे तो जगह ही न रहे तो का भूख लागे तोहरे? सही कहा बाबा, बहुत जानकार बाबा। अब हम जहाँ जाब कुल बताउब। अब एक बीमारी और है बाबा, बताई दिया। हाँ, बतावा, और पूछा। कहत ही, पूछा। जब हम जाइत है पहुड़े, तो बिना बैठे ओलरबे ना करी। अरे चेला, सब तू गलते गलत बोलत हा। अरे बिना बैठे का ऐसे गिर जवैया है? सही कहा बाबा। बताई बाबा। हाँ। सोई जाई तो हमका दिखावे नहीं करत। अरे जब आँख बंद रहे तो कैसे दिखाए, मूर्ख हा का? अच्छा, तो कहत ही अब हमार बीमारी ठीक कर देबे? हाँ, ठीक कर देब। कुछ लागे तो ना? अरे लागे कैसे, बिना उठाई भाई लागे? का लागे बताई दे। कपूर, लवांग, अगरबत्ती ले ले हा। ई तो आज सब ना ले आए है, कपूर, अगरबत्ती, लवांग कुछ ना ले आए। हाँ। दू ठी अंडा ले आई। अंडा ना चाही चेला। अंडा ना चाही? नाही, अंडा ना, हमरे हियाँ अंडा ना लागत। हाँ। हाँ। और कच्चा ना आया है, वैसे गुरौधा बा। नाही चेला, ई सब हमरे हियाँ ना लागत। हम भक्तिहा ही, भक्ति बाबा जैसे ही। हाँ। हमरे हियाँ ई सब ना, कच्छ मच्छ वाला चीज ना है हमरे हम हियाँ। कहीं लागत है कुल। नाही, नाही, हमरे हियाँ लवांग, कपूर, अगरबत्ती, ई सब लागत है। और एक चीज ले ही बाबा। और का ले आ? इतना बड़ा के लंबा लंबा। बाबा लंबा लंबा ले आ। अरे होत ना इतना बड़ा लंबा लंबा। दारू? हाँ। हाँ, दारू लागे, लेकिन हियाँ ना, फिर हम अंत चढ़वा देई थोका। अच्छा। हाँ। दारू के बोतल ले थे। हाँ।